अम्मा, बड़ी खुशी नजर आवत यहाँ, आय? अरे बिटिया, तुसे का बताई, खुशी तो हवे ही काहे क ताई। अच्छा, हम जान गइन काहे क ताई खुशी है। भाई तोहरे विनीता बिटिया के बियाह हुअत है, खुश तो रहबे करबू। अपने बिटिया के न देख सकू अम्मा, हमार नहीं हुअत है बप्पा, उनके ताई नीक नीक हेर के कई दियत है, और हमरे ताई नहीं हेरे। अब वह चली जइहैं ससुरे, अब हमहिन तो सब टहलिया हियाँ करे के पड़ी। अरे नाही बिटिया, वही तो हम जुगाड़ लगाइत है कि कौन विधि अपनाई, कौनो तीना करी कि विनीता के जगही तोहार बियाह होइ जाए। देखू हम कौनो न कौनो तीना ना हम तोहका बैठाए देबै और विनीता के लगाए देब कौनो टहली में कहूँ और तोहका बियाह के लइके चला जइहैं। तू घूंघट ना खोलियो और फिर हुआँ देखिहैं जाए तो आपन तोहार बियाह होइन ग रहे तो करबे का करिहैं कि नहीं? हाँ बहिनी जीजी, हरी भले रहे कि ना रहे, आखिर बतावा, हमार प्रीति बिटिया यतनी नीक, यतनी सुंदर, यतनी टहलुइन यहाँ, और इनके ताई नहीं, इनके बप्पा के, इनके बियाहे ताई खूब बढ़िया लड़का यही तीनक हियरे, जौनी तीनक हियरे यहाँ सरकारी नौकरी करत है, शहर में रहत, शहर में घर है, रहाय कहा कि अले न है, हियरे यहाँ सौतियल बिटिया के ताई, तो हम उनके बियाह थोड़ा होए दियबै, हम बियाह अपने बिटिया के होए दियबै। और वही समय जब बियाह होए लागे, लइ जाए के अपने बिटिया के हम बैठाए दियबै, धोती पहिनाए, घूंघट कढ़ाए दियबै, और केहू जनबै न करी। हुआँ लइ जइहैं, देखिहैं बियाह होइन ग रहे, करबै का करिहैं। तो हाँ बहिनी जीजी है, घूंघट में घोटाला के तीसरा पार्ट आए, देखत जरूर जायू। हे अम्मा, तू तो बड़ा बढ़िया जुगाड़ लगाए हस। आय, कहाँ से लावत यही तिनक दिमाग? अरे हे बिटिया, बहुत जुगाड़ लगावे के पड़त है, नहीं जौने रोज ये घर में आई यही ना, जवन एक ठी है तहार बहिनिया, हमका काहे पूछते ना, मुला कि हमहू ओका सीधिन करे रहिन इत्ते दिन से, तबे आए हमका अम्मा अम्मा करे रहत, नहीं हमका पूछत ना। हमार ये घर में होते गत, मुला कि हमहू कहिन कि हम जसक सौतियल महतारी यही सौतियले महतारी खस रहबै और सीधी करे रहबै तुहका। तबे तो आज सीधी नहीं है, तुहू का प्रीति बहिनी, प्रीति बहिनी करे रहत ही। नहीं केहू पूछती ना, और तौने पे उनके बप्पा इतना मयात है उनका तबो। अच्छा हे अम्मा, फिर जुगाड़ जौन सोचे यहाँ लगायो जरूर, नहीं तो लइके वहीं चला जइहैं विनीता का, हाँ हम रहिन जाबै। अरे नाही बिटिया, तो देखियो हम जुगाड़ कसक लगाई थी। का बाय महतारी बिटिया बतलाती है भाई, आए? कहाँ गई विनीता? गोबर वोबर फेंके गए हैं का? अरे नाही, गोबर वोबर फेंके नहीं गए हैं, घरा में बैठी हैं। हम कहित कि अब शादी ब्याह के जून आवत है, हर जूनी टहली करत रही हैं का? और आपन टहल वहल ना करें, आपन जौने हाथ गोड़ नीक नीक रहे, जनबे करत है ब्याहे बर में भाई नीक नीक सब गोड़ हाथ रहे तबे ज्यादा नीक लागत है। यही ताई अब हम कौनो टहल नहीं करे दीत, नहीं प्रीति कही तो सब टहल करे दे, प्रीति सब टहलिया करत ही। भाई, तुहका सबका देख के हमका बड़ी खुशी मिलत है कि हमरे विनीता के अम्मा भले चली गई, मुला तुहका जब से बियाह के लाइन है, तो जैसे हमरे विनीता के अम्मा यहाँ उनका आखिर इतना मयात हो, सौतियली महतारी यहू, मुला सौतियली महतारी के हस उनका कबो नहीं बिगड़ू डाटू, उनका जैसे लागत उनके अम्मा हुए हमरे विनीता का, और भले यहाँ यही दिन रहा इनका चाहिए। अरे तू का कहत हा? जसक विनीता है हमरे बरे, वसक प्रीति है, प्रीति की तरह विनीता, विनीता की तरह प्रीति। हम भला हम अपने दोनों बिटिया हमरे बरे बराबर है, यहाँ तू का आय कहत हा, आय? अच्छा बतावा, इतनी सब तैयारी करे का है, तैयारी में हमहू भी प्रीति लागे जाइत है, खाए वाए का परस दिए प्रीति खाए लिया, और सबे तैयारी करा कहा जाना था, घरे दुआरे साफ सफाई करे का है। हाँ, हाँ, तैयारी तो करइन का है। अच्छा, एक बात बतावे आवा रहिन, अबहिन फोन आवा रहा वहीं से, कहे वह सब केहू बराती उराती ज्यादा ना आए, आपन लड़का के बाप, लड़का एक आध दुइ मिला उ रहिहैं, त यही सब केहू आए के आपन होइ जाए बियाह बर और लइके चला जइहैं वहीं शहर का। अब अत्ती दूरी से बरात आवे कहा शहर से, तो कहत केहू ज्यादा आए वाए ना, आपन सब केहू यही सब केहू वहीं है और आपन बियाह बर के व्यवस्था कई के कई दीन जाए, तो तैयारी वैयारी सब बनाई लिया। अच्छा, अच्छा, चला भले है, भले है, आपन जौने कहा तौने ठीक है, अब उनके सबके मर्जी है, हमार सबके थोड़ा चली। चला अच्छा फिर ठीक है, लावा हम खाए ली और चली हमहू और सब काहे व्यवस्था कइ ली, फिर तू सब घरे दुआरे के साफ सफाई कइ लिया भाई। घरे दुआरे के साफ सफाई शादी ब्याह में करइन के परत है, आखिर चार मनई जवन आवत ही, नाती रिश्तेदार सब घरे दुआरे में तो बैठी हैं उठी हैं। भाई हमका सबका क्षमा करिहैं, हम सबे ज्यादा केहू के लाए नहीं सकिन। अब का करी, इतने दूर से बारात आखिर लइके आवे के रही। भला कहा हमहिन दो मिला आए गई ना, जनबे करत हू शादी के सीजन चलत है, ट्रेनो बड़ी कसा मस्त है कि कुछ बराती आए जाए वही से। तो भाई अब जे केहू आवा है, आपन आवा है और आपन लड़की वड़की विदा कइ दिया जा, अब हमका सबका लइके वहीं चला जाए का है। अरे नाही, नाही, तू सब केहू यही तीना काहे बरे कहा था? हम सब कवन क्षमा करे वाला होइत भाई? आपन जवन तोका सबका सही लाग कर्या, हमका का, हमका भाई बिटिया ब्याहे के रहबे भाई, चार मिला होते तबो स्वागत होते, 10 मिला होते तबो स्वागत होते, जय मिला आवा हतय मिला के स्वागत होए। हमका सबका का करे का है भाई, हमार सबके फरज आए निभावे के जवन, ओका हम सब निभावते ही, आपन तोहार सबके जवन फरज आए ओका निभावत हा भाई। अब विदाई उदाई होइ जाए, आपन चाहे जहाँ लइके जा, अब लइ जाए तोहार सबके काम आए, और ब्याह दिया जौने दिन से हमार तो भाई बिटिया चलिन जाए। हाँ, हाँ, उ बात तो भाई ठीक है आए। अच्छा, अब बियाह बर तो होइन गा है, अब लावा विदा कइ दिया आपन, हम सबे जाई, और आपन ट्रेन पे नहीं लेट लपेट होए, ट्रेन पकड़ऊ का है। कहाँ गई प्रीति? जा बोलाए लावा आपन प्रीति, कह देती विनीता कि अउती। अरे प्रीति को मारे कहा लिया है, यह कहती वह कहती, शादी ब्याह है घर आए, अब कवन सामान कहाँ परा है, कवन सामान कहाँ धरा है, के आवत है, के जात है, नाते रिश्तेदार, सबे चीज के व्यवस्था करे का है। अब प्रीतिन तो वहाँ जवन देखा थी भाई, विनीता अबे तक का रही है, अब आज के दिन से विनीता चलिन जई है, तो का करे प्रीति? अच्छा, हाँ, हाँ, उ बात तो भले नहीं आए, मुला कि जा, अच्छा लावा जाए तुहिन, और विनीता के लावा जाए, और फिर भाई तैयारी वैयारी करत जा विदाई उदाई की। अच्छा ठीक है, तू सब केहू फिर यहीं कहीं रहा, देखा हम लइके आई तो है। अरे भाई, दुलहिन उलहिन तैयार होत है, कुछ बेर लागत ही नहीं लगते दुलहिन तैयार हुए में। ऐसे थोड़ा वाट चली जाए, आखिर आज दुलहिन के विदाई है पहली पहिल, तो भाई नीके तीना तैयार हुए। अच्छा हाँ भाई, वो बात तो भले नहीं आए, तो का हुआ, केहू कुछु कहत नहीं, यही कहा जात है कि भाई आपन देखा अपने साधन से रहवा जात तो भले रहत है। अब अत्ती दूरी के बात यह ट्रेन से जाए का है तो आपन समय से निकल अउती, तो समय से सब केहू चला जावा जाती। अब भाई नहीं बेर वेर होइ जाए तो फिर अब आ जाए यहीं से लइके जायु का है, फिर का करबे हम जनबे करत हो, नहीं तो यहीं ना अपन गाँव में तो घर दुआर हबे है, मुला कि केहू अउबे ना भवा कि गाँव में अपन सब तैयारी वैयारी करे, अब व्यवस्था व्यवस्था करे रहे, घर दुआर अपन लीपे पोते और सब तैयारी वैयारी करे रहे। यही प्लान बना कि अपन वहीं शहर से बारात आए, वहीं से का लइके चला जावा जाए। यही ताई कहा जाता है कि ट्रेन से आवा ही, ट्रेन से अपन लइके जायु का है, तो अपन जल्दी जल्दी थोड़ा करती तो फिर भले रहती। अरे हम तोहार बात समझित है, समझित है, मुला कि आवत यहाँ, आवत यहाँ, तैयार हुए निचकान रही, लइके अउतिन होइहैं। थोड़ा बेर लागे, लइके अउते होइहैं, गए हैं। अब लइके अइहैं भाई, अपनी बिटिया उटिया का अपन तैयारी वैयारी में जवन समय लागत लगबे करत है। बिटिया जौने घर में इतने दिन से रहत ही, उ घर छोड़े के नहीं मन कहत, यही मन कहत कतनी बेर और रहली, कतनी बेर और रहली, मुला कि अब जाए के तो हबे है। अरे हाँ, हाँ, जानित है, जानित है, आवे दिया, थोड़ी बेर निहारब तो हइये, अब चाहे थोड़ी बेर निहारी, चाहे जत्ते बेर निहारी, अब बिना लेहे तो भाई जाब ना। अरे मोरे बिटिया, अरे मोरे बिटिया, इतने दिन से हमारी सेवा करियो, आज छोड़ के हमका चली जातिया, आहा, अरे मोरे बिटिया हो, आहा, अरे मोरे अम्मा हो, आहा, अरे मोरे अम्मा हो, आहा, हम ना जाबै, हम ना जाबै। अरे बिटिया, जा, बेर होतिया है, सब केहू कहत है बेर होतिया है, ट्रेन पकड़े का नहीं, खसक जात जाबा, नहीं ट्रेन छूट उट जाए, तो सब केहू खसक जात जाबा, बड़ी दिक्कत होए। जा बिटिया, हम सब केहू जल्दी तोका नहीं उबे। ठीक है अम्मा, जात है, जल्दी आयु, हमका ले आवे। अच्छा, अच्छा, रोवत धोवत ना जाब, देर होत है, उनहु सबका अपन जल्दी पठवा, और पठे वठे के वहू सब केहू निहारत होइहैं, अपन ट्रेन व्रेन इनका सबका पकड़े का है, नहीं छूट ऊट जाए, तो अपन यही रोइन धोवे में सब समय ऐसे निकला जाता है, फिर जल्दी विदा करत जा, रोब धोब बंद करा। हाँ, हाँ भाई, देर तो होते है, ट्रेन के समय होता है बहिन 1 घंटा में, 1 घंटा में हमका सबका स्टेशन पहुँचे का है। जा बिटिया, जा, जा, देखा, फिर अउबे जल्दी से। कहाँ गई प्रीति? बहिनी से नहीं मिल लेती है यार। अब बहिन चली जाती है, मिलत नहीं है। यसको नहीं कबो मिलत रही ही, और आज विदा होत है, जौन दिन वहू दिन नहीं कहती है कि बहिनी से मिल ली। अरे चाची, का बताई प्रीति का, प्रीति सब टहलिया में लागी है, हम कहिन चला, आवत तो रही मुला कि हम कहिन तू पहले सब सामान समेट दिया, दूसरे के जौन सामान वामान आवा ओकर लाई दई दिया, सब सामान फैला है। और फिर अब जाए तो हबे है, अब जब बियाह बर रचा है तो विदाई तो होबे करे, जइहें तो हइये भाई। अच्छा, अच्छा भाई, विदा करत जा, हमहू सबे निसरी नहीं, वहीं बेर हुए लागी यही थी अम्मा। हाँ, हाँ भाई, जब सब केहू कहत है इतनी बेर से तुहका सबका सुनात नहीं, विदा करा भाई। चला बिटिया, चला, गाड़ी तक का चला, अपन फिर गाड़ी से हुआँ स्टेशन पे पहुँचत जाया, फिर अपन वहीं से ट्रेन बैठ के चला जात जाया। तो हम ई कहित है कि भाई हम एक गाड़ी बुक कइके पिकअप, सब सामान वहीं भरवाइ के लइके कौनो रोज अउबे आपन 2 दिन जवन लागे, 2 दिन तो लगबे करे नहीं, अरे 2 दिन लगातार चले तो फिर लाग जाए, फिर आपन सब केहू घरे आउबे और वहीं भाई धरवाए देबे। अब तू सब केहू हियाँ कौनो सामान लेबे नहीं भैया, कहा कि रहत ही वहीं तो हियाँ सामान के का करबे, तो भले अहै जहाँ तू सब केहू कहबा वहीं दइ देबे, हमका देइन कहा चाहे हियाँ दी चाहे हुआँ दी, चला वहीं दइ देबे। चला, चला, भले है, आपन जौने रोज आवे क होए बताए देहा, जौने की जैसे तुका सबका हेरे वेरे में दिक्कत ना हुए। हम आपन जब पहुँचे शहर तो फिर बताया हमका, तो हम खुदे आए जाबे ले आए, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बताए दीहे। तो चलित है भाई, सब केहू से नमस्ते। अब भाई जब सब केहू अउबा इनका लई जाए तो फिर मिला जाई। चाची, हमार विनीता बिटिया रही, हमार बहुत सेवा करत रही, हमार बहुत ध्यान धरत रही। अब हमरे विनीता के जाए से हमका बहुतै दुख है, मुला करी तो करी का? अरे तो का करबू भाई, बिटिया ही शादी बियाह तो एक न एक दिन कराइन का, चाहे आज करा चाहे काल करा। अब भाई एक मिलत करी, एक मिलत तो हबै अहैं, अब उनहू करा तो फिर कहूँ तुका छुट्टी मिले। अब जब भाई एक मिला है तब भाई वही तोहार सेवा पानी करिहैं, अबे तक का विनीता रही करत रही ही। अब भुलाए जा भाई, बिटिया चली तो जाबे करिहैं। अब उनका खाली आशीर्वाद दिया, जहाँ रहें सुखी रहें, कौनो दुख ना हुए। अरे चाची, हमार आशीर्वाद हमेशा हमरे विनीता बिटिया के साथे रहे। अच्छा, अच्छा, रोव धोव बंद करत जा, अब घरे मा और सब टहल फैली है, और जौन रिश्तेदार हैं, चला उनहू सबका देखा। अब तो विनीता के विदाई होई, अब तो विनीता चली गई, और अब चला तुहू जौन कुछ करे क होए करा धरा कि यहीं रोबे करबू। हाँ, हाँ, चलित है, चलित है, चलित है, चलित है, कहाँ रोबे धोबे, बतावत है, रोवा धोव बंद करा। अरे हमार बिटिया के बियाह होइगा, हमार बिटिया गए शहर में राज करे, अब सब केहू जानत है विनीता गई, विनीता गई। हम अपने बिटिया के बैठाए ही, केहू जनबो भवा है, हम अपने बिटिया के पठाई दीना, केहू नहीं जाने, सब केहू जनिहे सीधा शहरे में जान के देख के। विनीता तो एक ही कमरा में हम करे यही बंद, चिल्लात रही है, "खोला अम्मी, खोला अम्मी, खोला प्रीति, खोला प्रीति।" हम कहें चुप्पे यही कमरा में बंद रहे। हाँ, बड़ी चली है, हमार बिटिया के सुख चैन छीनी है। हमार बिटिया आहे शहर में राज करे लायक, राज करे जाती है अपना शहर में, बड़ी चली है। हमहू सोचे रहेन कि हम यही दिना करबे, हम सफल होई गई। अबे केहू जानत थोड़ो है, तो बियाह होइन गा है। हम कहि दिया, हम का जानी, का नी कहाँ विनीता चली गई रही बत्ती जूनी, हमका का करे का है, हम तो यही दिना कहि दिया भाई। अब हुआँ देखिए उनके सास है, खैर हमारे प्रीति का हुआँ विनीता से कम नहीं किया है का, सबके ऊपर सिंदाए जाई है। तो हाँ बहिनी जीजी है, घूंघट में घोटाला के तीसरा पार्ट आए, मजा आई ना? हमरे तो भाई प्रीति के बियाह होई गवा, बैठा दीन है विनीता के जगह पे अपने प्रीति का। अब सब केहू लइके चला गए, केहू जानिस थोड़ो। अब इनके आगे के भाग देखा जरूर जाऊ, देखा अब ससुरे में का हुआ था उनके भाई, अब तो हम अपने किया से विदाई कइ दीना। तो बहिनी जीजी हरु भाई बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग होए वीडियो का लाइक कइ देहु और चौथा भाग देखे के बरे चैनल का सब्सक्राइब कइ देहु, जौने चौथा भाग सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।